बड़कई जीजी बड़ी चालाक हैं, खेते कइती निसर जइहें तो घरे आवे के नाव ना लिहें। अब घरे में बासन चौका, खाना पीना न जनी के करे। अबे जौन है, पिसान उसान चुका है, गोहूँ वहूँ पछोरे का है, अब खाना बनावे का अपनी कइती परा है। भिनसरहिन से खेते कइती निसर जइहें, न जनी का खेते में रोजे कार्य करत ही। का जनी कतना उलट डावत ही, जात ही वहीं बैठी सहतात ही, अब बतावत ही खेते में बड़ी टहल, बड़ी टहल रहत ही। एक जनी है, यनका कहे कि इनके पढ़ाई लिखाई छोड़वाए के इनका घरे में बैठावा, इनके टहल करवावा इनसे। 4 दिन बाद इनके शादी बियाह करे का है, तो बड़की जीजी कुछ समझ में नहीं आउते। कहत ही कि अबे पढ़ाई लिखाई के उमर है, बतावा भला जिंदगी में पढ़बे करिहें, कमवैया केहू नहीं है, पढ़ाई लिखाई कवन जरूरत है, हमरे समझ में नहीं आउते। वहू आपन लड़का हुआ तो सोचबो करे एक बार। अब बतावा ले, नंद का केहू पढ़ावत लिखावत है? अब सास ससुर हमरे चला गए, हमरे सबके मूड़े बोझ छोड़ छोड़ के, तो भला कहा शादी में बियाह कर दी, इनका पालिन लिए तनी बड़ी के होई गया, खवाइन पियाइ ली, पढ़ाई लिखाई दूर के बात है। मुला बड़ी जीजी कुछ समझिन में नहीं आउते। अब हमरे ज्यादा गुस्सा लागे ना, तो हम मिनाही कह दिया इनके स्कूल जाब बंद करवा दिया वहाँ। काहे से कि स्कूल जात ही सारा दिन के बरे यहाँ फुर्सत रहत घर के टहली से, मजा रहत ही, आए, मजा रहत, स्कूल ही चली जात ही तो। अब घरे में रहा तो खाए का बनावे के परे, बासन मांजे के परे, चौका लगावे के परे, कपड़ा धोवे के परे, खेते जाए के परे, और स्कूल में जेंगा चोराए के चली जात ही। आज जाए स्कूल तो आज इनका हम जाए न दिया भाई। चले चूल्हा फूके तो पता चले। बड़की जीजी तो वैसो भी जेंगा चोराए के चूल्हा से निकल लिया थी, उनका चूल्हा लगे बैठे ही न कहा। ये इतना गर्मी में के खाए का बनावे आए, के खाए का बनावे, हमरे समझ में नहीं आउते। हे भौजी, स्कूल जात ही, बड़कई भौजी अइहें तो बताए दिहो। स्कूल स्कूल कहूँ नहीं जाए का है, समझू? पढ़ लिख के कलेक्टराइन न बन जाबू, रहबू घरे वाली, गाँवे वाली, समझू कि नहीं समझू? स्कूल स्कूल जाए कोनो जरूरत नहीं है, घरे में खाए के बनावे का है, चला खाए के बनावा, चौका बासन करे का है। अब स्कूल बहुत पढ़े हो, जितना पढ़े का है पढ़े भाई, अब बंद है स्कूल आज से। हे भौजी, काहे के ताई स्कूल स्कूल हमार बंद करवावत यहाँ है? काहे के ताई बंद करवावत यहाँ? सब टहल तो करवाई थे। आज तुमहिन तो कहो कि आज बियर से खाना बने, पहले जवन टहल और सब करे कहा ओका कर लिए, तो फिर सब टहल तो करवा लीन, नाश्ता बनाए के चाह वाह पी लीन, तुमहू पियो, बड़कई भौजी के दयाइन पी। अब खाना बनावे कहा, खाना बहन तुम बना लो, हमका स्कूल जाए दिया। तो बियर से बने कहिन तो या नहीं कहिन कि हमहिन बनउबे। तुमहू तो बना सकत हो कि नहीं बना सकत हो? स्कूल स्कूल नहीं जाए तो हम गोहूँ पछोरी का है, चल के चूल्हा अगियावा चल के तो बताई हम। हे भौजी, हमार पेपर शुरू हुए वाला है, हमें जाए दिया तू स्कूले। अब रहे के पढ़ाई है नहीं, हमरे गुरुजी बहुत मारिहैं हमें। अरे जब स्कूल जाबू तब मारिहैं ना, जब स्कूल जाबे ना करबू तो गुरुजी मारिहैं का? स्कूल जाए के जरूरत नहीं है। चला बैठा चल के तो बताई हम। चूल्हा लाई के अगियावा, अबहिन गोहूँ वहूँ पछोर ली और जौन है कि रोटी वोटी पोवा, अबहिन हम सब्जी बनाई ली थी। अबहिन बड़कई भौजी सुनिहैं तो बहुत बरबरइहैं, कहिहैं, "राजकुमारी, तुमका हम कही थे कि घर के चाहे कौनो टहल हुए चाहे ना हुए, मुला स्कूल जरूर जावा करा।" अबहिन सुनिहैं तो बरबरइहैं बहुत। बस, बस, वही तो तुमका बिगाड़े नहीं है, वही तो अपने मूड़े बैठाए नहीं है, नहीं तुम्हारा इतनी हिम्मत नहीं रही, हमरे एक चक्कर मिनाही करे के बावजूद तुम स्कूल जाए के सोचतू एको चक्कर, वही बिगाड़े हैं। मुला जब हम कह दीन स्कूल नहीं जाए का है, नहीं जाए का है, समझू कि नहीं समझू? चूल्हा ला के अगियावा चुप्पे, कहूँ कलेक्टराइन न बन जाऊ पढ़ के। नसीब में तोहरे चूल्हा ही लिखा है, समझू कि नहीं समझू? आज गुरुजी कहे रहे हैं कि तुमका सवाल बता देव, जवन नहीं समझ में आवा है, पेपर में जवन जवन आवे कहा, मुला भौजी हमार, हमें स्कूल नहीं जाए दियत यहाँ। आज न जा बड़ा हर्जा हुए, मुला करी तो करी का हम? हे भगवान, हमार बड़कई भौजी आए जाती तो मैं जरूर न जरूर कई के कौनो न कौनो हल निकाल लेती, हमका स्कूली जरूर कई के पठाई देती। अब तो हम चूल्हा बार के बैठ गए ही, अब तो ये भौजी नवे जाए दीहैं हमें। अरे राजकुमारी, स्कूल नहीं गई का तुम? काहे तई स्कूल नहीं गई? मास्टर बरबरइहैं कि ना बरबरइहैं? अबहीं हमका भला कहा मिले नहीं, हम आवत रही खेते कइती से तो, नहीं तो बहुत बरबराते कि अपने जौन है राजकुमारी का पठौतू नहीं स्कूल, और तुमका कही थे रोज स्कूल जावा करा, स्कूल काहे के ताई नहीं गई? हे बड़कई भौजी, हमें स्कूल जाए दिया, हमें स्कूल जाए दिया, आज बहुत जरूरी पढ़ाई है, स्कूल में पेपर हुए वाला है, और नहीं तो हमार जौन है अंक अच्छे ना अइहैं। हे भौजी जाए दिया, छोटकई भौजी हमें स्कूल नहीं जाए दी, कहीं अब तुम्हार पढ़ाई लिखाई बंद, यही नहीं जाए दी, नहीं हम तो तैयार होके जाते रहे, हमें खाना दाना में लगाए दी, भौजी जाए दिया आज। का छोटका, काहे के ताई राजकुमारी का स्कूल नहीं जाए दिहू? जानत यह अब की बरहे के पढ़ाई है, स्कूल रोजे जाव जरूरी है, जौन है कि, और तुम तो सब कुछ जानत हो, पढ़ी लिखी है, तो फिर काहे ताई स्कूल नहीं जाए दिहू? जिज्जी हो, एक बात तुमहू कान खोल के सुन लिया। अब राजकुमारी के पढ़ाई लिखाई बंद, अब बैठे घर में, घर के टहल करे। आखिर भला बतावा, 4 दिन बाद बियाह शादी के उमर होइ गई है, बियाहे शादी होइ जाए तो इनकी पढ़ाई लिखाई ना हुआँ देखी जाए, हुआँ चूल्हा चौका देखा जाए, समझू कि नहीं समझू? चूल्हा चौका इनका तिनको भयावत नहीं, अब पढ़ाई लिखाई इनके बंद, जितना पढ़ाई रहा पढ़ लिख ली, और अब खाना पीना बनावे, स्कूल स्कूल नहीं जाए का, हाथ बटावे हमरे सबके टहली मा। अरे छोटका, या तू का कहत यहाँ है? का कहत यहाँ, भला बतावा ले। अम्मा बप्पा हमके कतना मन रहा कि राजकुमारी पढ़े लिखे कुछ बने, और तुम जौन है उनके स्कूलिंग बंद करवावत या काहे ताई? जौन है कि आखिर घर के टहल, खेते के टहल करे के ताई हम तुम यही, तो टहली के ताई काहे के ताई उनके स्कूल नहीं जाए देत यहाँ? जीजी, पैसा कौड़ी तो आखिर लागे, पैसा कौड़ी लागे कि फ्री में पढ़त यहाँ है? फ्री में नहीं पढ़त यहाँ, पैसा लागे, पैसा द्याबू तुम? अरे बच्ची, तुम कसक बात करत यहाँ, पैसा कौड़ी जौन लागे लगावन जाए का? जैसे हमारे लड़का स्कूली जाता है वैसे राजकुमारी हो है अबे हमरे सबके ताई तो। हम नहीं जानी, तुम्हारे जवन मन कहे तवन करा, हम तो अपने जौन है मनई कमाई से एक फूटी कौड़ी ना दिया भाई इनके पढ़ाई लिखाई मा। तुम्हार मन कहे पढ़ावा लिखावा, ना मन कहे ना पढ़ावा लिखावा, और एक फूटी कौड़ी हम दे नहीं सके। हम जात ही भाई बे गेहूं पछोरे, जौन है कि रोटी पानी ये बनाए, आज स्कूली नहीं जाए का है। हाँ तो नहीं तो शादी बियाहे की उमर होइ गया है, जिंदगी भर स्कूले में जाइए, का जानी कब घरे के चौका बासन सीखी हैं। चौका बासन करे के ताई जीजी नौकरानी लगवाए हैं इनके ससुरे मा। अरे राजकुमारी, तुम काहे ताई परेशान यहाँ, काहे ताई रोवत यहाँ? तुम्हार बड़कई भौजी जब ताई यहाँ तब ताई ना तुम्हार पढ़ाई बंद हुए, और जौन तुम बने का सोचे यहाँ ना वहमा कौनो कमी आए। तुम पढ़ा लिखा, पेपर दिया और जौन जौन करे कहे तवन करा। जौन है कि तुम्हार जौन है पढ़ाई लिखाई में हम तुम्हार साथ दे, पैसा कौड़ी हम लगाओ, तुम परेशान ना हुआ, रोब गाओ बंद करा। और बिया उठावा, नाश्ता पानी करे हुआ तो स्कूले जा, ना नाश्ता पानी करे हुआ रुका, हम रोटी पोई खाए के जा। हे भौजी, चाह वाह बनाई नहीं, पी नहीं, तुमहू के दयाई नहीं, छोटकऊ भौजी के दीन ही, और स्कूल जाए के ताई तैयार रही नहीं, भौजी जाए नहीं दिही, और जौन है कहत हुआ तो चली जाई, अबे बियर ज्यादा नहीं भया है, गुरुजी से बता दिया, कौनो दिक्कत होई है तो बैठा ली है क्लासी मा। नहीं, नहीं, फौरन उठा, फौरन उठा, तू स्कूल जा, हम जौन है रोटी पोए ली थे, खाए का हम बनाई लिया, तू खाए के ताई चिंता ना करा। अब जौन है इनका जौन मन कहे तौन ये करी हैं, हम तुम्हरे साथे भिनसारे उठ के खाए का बनौबे, खेते जाबे, और जौन है ये जौन मन कहे इनके करें, तुम आपन पढ़ाई लिखाई जायू। हे भौजी, सही सही तुम बहुत अच्छी यहाँ, जौन हमें स्कूल जाए कहत या नहीं, छोटकई भौजी के तो राज चलत, वह हमें पढ़ावे लिखावे न तिनका भय। अच्छा बस बस, ज्यादा बड़ाई ना करा, जा पढ़ाई लिखाई में ध्यान लगावा जाए के। हाँ अम्मा, और सब भले है ना? हाँ हाँ बिटिया, हियाँ सब भले है, और तुम्हरे हियाँ सब भले है? हाँ अम्मा, हमरे हियाँ सब भले है। आई यही जौन है कंडा वंडा अपन धरे उठावे का है, यही के ताई आई यही, हम कहीं जाई देखी गोलिया दी, फिर अपन आई हैं राजकुमारी स्कूल से पढ़ के, तो उठा देवे भर भर के अपन लई जा लई जा धई दी है घरे मा, नहीं अब कौनो कैती से चढ़े तो बरखा बूंदी में सब मेहनत बेकार हो जाई। हे बिटिया, आउबे न का? आए, अबे राजकुमारी छुट्टी नहीं भई, आपन चली आउते, घूम जाते, बहुत दिन से आई नहीं यहाँ। अरे अम्मा, आउबे तो हइये, आओ तो हइये, मुला कि अम्मा अबे ना आउबे, जनबे करत हूँ हमरे छोटका का हाल का है। अब बतावा ले भला, आज हमरे राजकुमारी का स्कूल नहीं जाए दियत रही हैं। अब बतावा अम्मा, बेचारी इतना मन ध्यान लगाए के पढ़त, बढ़े के पढ़ाई या पेपर हुए वाला है, और स्कूल ना जाए के ताई ओका मना काहे बरे करत रही ही छोटका कि ना जाए स्कूल। अब बप्पा अम्मा मर गया है, अब नहीं है, तो हमरे सबके ऊपर तो जिम्मेदारी है आखिर राजकुमारी के। अब हमहीं सबका बन के देख रेख करे के पड़े, पढ़ावे लिखावे के पड़े। अब जैसे हमार दुई लड़के, मन के दुई लड़के स्कूल ही जात ही, वही तो नहीं एक मिला और सही, आपन पढ़त लिखत यहाँ, आपन कुछ बने के उनके विचार है तो पढ़ लिख के बनी है, कि हमा कौन हरज है। मुला छोटका स्कूल नहीं जाए दिए, तहीं रोवत रही बैठ के, हम गइन तो खेते से, तो फिर हम कहिन कि जा स्कूल तुम, हम खाए पिए के बनाई थे। अब अम्मा बेचारी के साथे यही इतना करबो त नहीं ठीक है, का सोचे कि आज के दिन अगर हमार अम्मा बप्पा होते तो यही इतना थोड़ा होते। हे बिटिया, तुमका का करे का है, जौन है कि आखिर पैसा कौड़ी तो लागी। अरे नाही अम्मा, काहे नहीं करे का है? हम जौन है पढ़ाउब लिखाउब अपने नंद रानी का की, हम पढ़ाउब लिखाउब, जवन बनी है तवन बनौबे, हुए सही कमाए खाबे, लेकिन पढ़ाउब जरूर कई के। और काहे नहीं करे का है? हमार अम्मा बप्पा चला गए ही तो फिर हमरे सबके ऊपर तो नंद रानी का छोड़ के गए हैं हमरे सबके लिए, तो फिर का हुआ उनका इसे थोड़ा छोड़ दिया भाई कि बियाह बार ऐसे न कह दी, हम उनका पढ़ाउबे अम्मा, हुए सही पैसा जवन लागे लागे। ठीक है बिटिया, अच्छा तुम्हार अब जौन मन कहे, तुम्हारे घर के मामला है, का हम बोली, पढ़ावे लिखावे के मन है, पढ़ावा लिखावा, मन ध्यान लगाए के वहू पढ़े, जवन बने कोई बने चुने तो फिर तो भैया सफल हो जाबू। और नहीं बिना फर्जी में पैसा फालतू बहाउबो का करे का? तो छोटकी नहीं तैयार है, तुमहिन काहे ताई तैयार है? हुए सही अम्मा, हमरे राजकुमारी किस्मत में जवन हुए होबे करी बा, मुला हम पढ़ाउब लिखाउब तो हइये, और जवन हम पूरा साथ देबे उनके। अच्छा अम्मा हो धरी थे, और अब पेपर वेपर इनके होई जाए, और काहे के फारम वारम भरे हैं बतावत रही ही, वहू सबके पेपर होई जाए तबे अम्मा अब हम आउब। चला ठीक है, फिर नंदरानी के भाई साथ दियत यह तो फिर दिया, जौन है कि तुम्हारो अतनी मेहनत करत यह सफल हो जाए मेहनत, हमार यही आशीर्वाद है, तुम्हार नंदरानी जौने चीजी का सोचत हुए वा चीज बन जाए। अब भला बतावल बहनी जीजी हरी, हमरे अम्मो को देखा यही बात कहत यहाँ ना पढ़ावा लिखावा। अब आखिर बतावा, वह बिटिया तो हमरे सबके सहारे है, दुइ ठी भाई है, दुइ ठी भौजाई है, और भौजाई काल के आवे लागी, भाई बन के पहिले न के यही, पहिले बहने भाई रहे हैं, भौजाई आवे लागत ही तो जौन है जो ज्यादा बा होई जात भौजाइन के, और की नहीं तो बेचारी नंदे जौन रहत ही घरे में कतना टहल बूत करत ही, घर दुआर संभारे रहत ही, और जौन है कि अब बाप महतारी नहीं है, चला गए तो का हुआ, हम उनके साथ न दी भाई, हम तो बहनी हरी देवे, हमारे एक नंदरानी है, पढ़ाउब लिखाउब, जवन किस्मत में हुए वा होबे करी। भौजी, आई यहाँ एका लई चले का है कंडा? हाँ बच्ची, लई तो चले का रहा। अच्छा या बतावा, पढ़ाई लिखाई कैसे भई? हे भौजी, बड़ी मुसीबत होइ गया है। हमार 12हों के पेपर इतने समय है, और हम जौने चीजी के फारम भरे रहिन, वहू चीजी के पेपर है। हमरे समझ में नहीं आवत है, हम कैसे काव करी। तो फिर बच्ची, या तो गजब होई गा है, का करबू, कसा काहे, कैसे दुई दुई पेपर दियबू? पेपर दियब तो दुइनो जरूरी है, ना हुए भाई, 12 वाला पेपर दिया, कई चीजी के ना दिया। नाही भौजी, हम दिन रात मेहनत करबे, मुला पेपर दुइनो देबे। पेपर असक हमार परा है ना कि जौन फारम भरे रहिन वा वाला पेपर भिनसारे के जूनी है और 12 वाला पेपर दूसरी मीटिंग है। तो हम आपन भिनसारे के जूनी जाबे हुआँ पेपर दे आउबे और दूसरी जूनी जाबे आपन कॉलेज में पेपर देबे, कि नहीं भौजी? अच्छा, अच्छा, तो फिर तो भले है बच्ची, तुम तो हमें डेराइन दिहियो। अच्छा सुना फिर, अब घरे वरे के टहली के झंझट तुम छोड़ा, तुम्हें पढ़ाई लिखाई का है, पढ़ा लिखा, गोबर कंडा धाई जाए जब धाई जाए, चाहे बरसे चाहे बुंदियाए, लेकिन कि पहले तुम आपन पेपर दिया तो बताई हम। चला घरे पढ़ाई लिखाई में लागा, का करे हियाँ आई हो, जब पेपर है तो चला हमहू आइत है। धरब बाद में, पहले चली हमहू घरे में जौन टहली है कैली, नहीं तुम्हार छोटकई भौजाई तुम्हारे पाछे पड़े अबहीं। अब कल पेपर है, समझ में नहीं आवत है काव काव पढ़ डाली। या देखा, या देखा, पढ़क्कड़ वीर का देखा, पढ़ रही हैं बैठी, कोनो काम धंधा है नहीं, कोनो काम धंधा है नहीं कि जौन है काम धंधा करें। गोरू बछेरू सब भूखान ठाढ़े हैं, या नहीं खोल लिए जाए, मारे घास के कुल दिन भए हैं जाए चरावे जाए के। तुमका एक चक्कर नहीं कई चक्कर समझा दे यही, पढ़ाई लिखाई छोड़ा और जाए चुप्पे गोरू बछेरू चरावा जाए के। गोरू बछेरू चरावे कहा भूखान सब हैं, वहका नहीं, हियाँ पथन्ना लेके बैठी हैं। हे भौजी, काल हमार पेपर है, दुई दुई ठैया हमें पढ़ लिए दिया, पढ़ लिए दिया, हमार काल पेपर है। एक चक्कर कहे समझ में नहीं आउती का? हैं? एक चक्कर कहे हमरे समझ में नहीं आउती? जब हम कह दिन भैंस खोल के चुप्पे ले जा चरावा जाए के, ते पथन्ना लेके बैठा, पेपर है, पेपर ऊपर दिए नहीं जाए है कहूँ। हे भौजी, हमार पेपर है सही सही। अब हमारे दिमाग ना खराब करा, चुप्पे चली जाओ, हाँ भैंस खोल लिहियो। जाइत है। अब हम भला बतावल का करी, हमार वहू मीटिंग पेपर है, काल्हो पेपर है, भिनसरहो संझो के जूनी पेपर है, अब वहू मीटिंग पेपर है। हम कहें तनी कुछ पढ़ लिख लीत। भौजी जौन है हमें पढ़ाई नहीं देती है, हमरे समझ में नहीं आवत। अब हम भैंस लेके चली जाबे, हम पेपर दिए कसक जाबे। हाँ तो नहीं तो पथन्ना लेके जाबे, देखे तबे गेंदा चोराए के लेके बैठ जाती, न जानी के घर के टहल करे। अरे मोरे माई रे माई, हमरे जौन है राजकुमारी किताब हियाँ परी है, और राजकुमारी तो आज वही मीटिंग पेपर है। राजकुमारी कहाँ है? हैं? कहाँ गई राजकुमारी? राजकुमारी, ओ राजकुमारी, कहाँ है बच्ची? का जानी कहाँ है राजकुमारी, सुनती नहीं है। है दे, भैंसो नहीं देखात यहाँ सरिया मा। का जानी छोटकी भैंस वैंस लइके नहीं पठाई दिहिस। ला जाई भागी भैंसी लगे जौन है गए हुए तो भैंसी के लइके, नहीं तो पता लागे पेपर वेपर छूट जाए तो इतने दिन के मेहनत सब बेकार ही होइ जाए हमें राजकुमारी के। हम भला बतावल का करी, अब हम कहाँ जाई, कैसे आए? दुइ दुइ ठैया गोरू लइके आए गए हैं हमार बड़कई भौजो नहीं। अब हमें जानी कि हम आई यही भैंस चरावे नहीं आउती जरूर कइके। आज वाला पेपर हमार सबसे इमरजेंसी है, और आज वाले पेपर में अगर हम ना पहुँच पाए तो हमार इतने दिन की मेहनत बेकार होइ जाए, जाए कि हम तैयारी करत रहेन वह हम बन ना पउबे। काल तो मान लिया 12हन के है, वह के दे लियाबे, लेकिन आज वाला पेपर ज्यादा इम्पोर्टेंट रहा, भौजी से अपने बतउबो ना भइन, नहीं तो कुछ जरूर चारा निखरती। अब हम का करी, हमरे समझ में तिनको भय आवत नहीं है। हमार छोटकई भौजी हमरे साथे बहुत गलत करे हैं, बहुत गलत करे हैं। हम कबो न भूलबे जितना गलत करे हैं। जौन है कि हमार पढ़ाई लिखाई वही हमार सबसे ज्यादा हमरे साथे इतना करे। हमार बड़कई भौजी हमें अबे तक साथ दिही, आजो साथ देती, मुला आज जानिन न पाई मैं। रजकुमारी, ओ रजकुमारी, पेपर ऊपर दिए नहीं जाए का है का, हियाँ भैंस लइके आई है? अरे जैसे हमार भौजी बड़कई बोलत हुआई। हे भौजी, तुम आइ गई का? हमें पूरा विश्वास रहा, हमार बड़कई भौजी अगर तिनको भे जान जइहें, जरूर कह के अइहें हियाँ बगिया कहती। हे भौजी, तुम जौन हमार बहुत साथ देहे, हमार बैग लइके आई है, यही में हमारे सब कागज पत्तर है लइके जाए वाला। ला भौजी, हम लइके जाई, जाई भौजी। अरे वही के ताई तो आई यही, हम कहिन देखा अब पेपर है और नानी हमारे दुइनो गाय भैंस लइके गई चरावे, आखिर पेपर वेपर दिए के नहीं है। ले अच्छा नहीं बेर हुए, जौन कुछ हुए में हमरे समझ में आवा नहीं, अब अनपढ़ मनई का जाने कौन कागज पत्तर लइके जाए का है। ले जौन कुछ धरे हुआ अपन लइके जा। हे भौजी, लावा हमें बैग दे दिया, हमें जौन कागज पत्तर निखारे का है हम लइ ली और जाई पेपर दिए, नहीं बेर हुए। और जौन है भौजी, हो छोटकई भौजी के तिनको भे बतायु ना, नहीं वनके कौनो भरोसा नहीं है, कहाँ पहुँची न जाए हुआँ। नाही, नाही, छोटकई भौजी के ना खबर लागे, मैं तो जानत यहाँ तुम भैंस चरावे गया है, और जौन है भैंस वैंस का हम देख लेबे, तुम जा, और जौन है अपन पेपर दिया मन ध्यान लगाए के जौन कुछ पढ़े लिखे हुआ, पास हुआ, जौन बने का सोचत हुआ वह बना, तो फिर छोटकई भौजी के सामने जाओ, तो फिर देखा वनके। अच्छा भौजी, फिर चली थे। हाँ, हाँ, जा, आराम से जाऊ, अपन पेपर दियो, पेपर दे के आयु घरे। और जौन है फिर हम भैंस वैंस लइके पहुँची रहबे, खायु पियो, फिर दो मिला जौन टहल करे का है कइ लीन जाए। एक साल बाद। ए मम्मी, आज बुआ कहाँ गए हैं? सबेरे में गई ही, कहाँ गए हैं बुआ? अबे आई नहीं। अरे बिटिया, तुम्हार बुआ का जानी कहाँ गया है? आज कहत रही उनका बोलउआ आवा है बड़े दूरी से और बहुत बड़े बड़े मनई बोलाए हैं। अब का जानी बिटिया काहे के ताई बोलाए हैं? अब वह चीज तो बुआ अइहैं तबै बतइहैं। अब पेपर वेपर देहे रही ही और कहत रही पास वास होइ गया है। अब का जानी वही के ताई तो कहे के ताई भाई बोलउआ आवा रहा है। अब हमका का पता बा, मैं तो हमहू जानी। ए मम्मी, हमहू बड़ी के हो जाबे, हमहू पढ़बे, हमहू बुआ के बिना पेपर देबे, जौन बुआ बनिहे वही हमहू बनबे। हाँ, हाँ भाई, बुआ के बिना पेपर दुहु, बुआ जौन बनिहे वा चीज तुहू बनियो, नहीं तुम कुछ और बन जायु। ये राजकुमारी मैम का घर है? हाँ, हाँ दीदी, राजकुमारी के घर आए। मुला कि आप हियाँ का करे आई हैं? कौनो राजकुमारी से गलती हो गया है का? अरे, मैं पूछ रही थी कि ये राजकुमारी मैम का घर है? मैम का? कौने मैम का? हमार नंदरानी अबे कौनो मैम वैम थोड़ो है। राजकुमारी तो भले कि हमरे नंदरानी के नाम है, मुला कौन मैम यही? हमें लागत है मैडम जी आप गलत घरे में आए गया हैं और कौनो राजकुमारी घरे में जाए खोई। नमस्ते भाभी। नमस्ते, नमस्ते बच्ची, तुमहिन हो, हमें तिनको भी विश्वास नहीं होता है। हमारे तो राजकुमारी जौन है या पुलिस के कपड़ा पहने हैं। भौजी हो, अब तो तुम्हें विश्वास करइन का परे, विश्वास हुए चाहे ना हुए, अब आजे थोड़ो पहने ही, अब तो रोजे पहने का परे। ए मम्मी, बुआ पुलिस बनी है, बुआ पुलिस बनी है। हाँ, हाँ बिटिया रानी, वा तो हमहू देखित है। राजकुमारी, आखिर कुछ बतउबू तो? आखिर कहे ताई हमका अतने बेर से चिंतित करे हा? हे भौजी, तुम्हरे वजह से तो आज हम या पहिने अही, और तुम्हरे तो हमका पढ़ाई लिखाई हमार पूरा साथ दिहु। नहीं, हमार छोटकई भौजाई तो जौन है हमका एकदम स्कूल जाब बंद करवाए दे रही। तुम्हरे वजह से आज जहाँ खड़ी अही, जौन है कि तुम्हरे वजह से सब कुछ है। हम जौन चीज की तैयारी करत रहे, जौन नौकरी पावा चाहत रहे ने भौजी, वह नौकरी हमें मिल गई, हम पुलिस बन गई अब। अरे बच्ची, या तो बड़ी खुशी के बात यह है, या तो बड़ी खुशी के बात है। अच्छा, यही ठई ठाड़ रहा, हम जाई आरती वारती के थाल लइके आई जाए के। ए बुआ, अब हम तुमका पुलिस कही कि बुआ कही? हम अपने स्वीटी के बड़े आप पहले वाली बुआ ही भाई। हमार स्वीटी हमका बुआ कही है, पुलिस उलिस थोड़ो कही है। अब हमार जन नंदरानी पुलिस बन गया है, मैं जौन सोचत रही उनके सपना पूर भा है। माता रानी हमरे नंदरानी काम में सहायता करे, जौन कुछ काम धंधा करे, जौन है कि और सबके आशीर्वाद लागे हमरे नंदरानी की। हे भौजी, तुम्हरे आशीर्वाद तो हमरे साथे रहा है, जौन आज हम पुलिस बन के खड़ी यही। और अब तुम्हें परेशान होए के जरूरत नहीं है, केहू खेते में, केहू घरे में कौनो काम करे जाए के जरूरत नहीं है। अब हम खुदे पैसा कमाबे, अब तुम खाली बैठ के खा बस। अरे मोरे माई रे माई, या राजकुमारिया आए, राजकुमारिया आए, पुलिस बनी ठाड़ है। हमें तिनको विश्वास ही नहीं हो रहा है, कब पुलिस बन गए, कब पेपर वेपर दीस, कब फार्म भरिस, कब पेपर दीस, कब पढ़िस लिखिस और कब पुलिस बन गई। हाँ, हाँ भौजी, हम राजकुमारी नहीं, हमें पता है तुमका विश्वास तो ना हुआ हुए है कि राजकुमारी नहीं खड़ी है, मुला राजकुमारी नहीं है, जेका तू कबो पढ़ाई नहीं दिहू, पढ़ाई बीचे में बहुत बाधा बनी हू, हमका बहुत हमरे ऊपर अत्याचार करी हू जब भाई नान के रहने, हमसे बहुत टहल करवावत रहू, पढ़ाई लिखाई नहीं दियत रहू है। अब आज देख लिया, अपने बड़कई भौजी के सहारे हम कौने औधे तक पहुँची यही। और अब कान खोल के सुन लिया, अब हमरे बड़कई भौजी से एक टहल ना करवाई, हाँ, जौन सारी टहल नहीं से करवावत हूँ। अब घर के सारी टहल तोहन का करे के पड़े, नहीं हवालात में डाल देबे, वहीं उठा के ले जाए के। अरे बच्चिया, तुम का कहत यहाँ? राजकुमारी, तुम पुलिस बन गए हो, भला हमें तो यही विश्वास नहीं हुआ था है। हाँ, लेकिन अब विश्वास तो करइन के परे, देख लिया अपने आँखी, तुम्हारे सामने पुलिस बनी ठाड़ी है, हवालात में ले जाए के डाली तबे विश्वास हुए। बहुत गलत करे है हमरे बड़कई भौजी के साथे, हमरे साथे। हे नंद रानी, हमें माफ कर दिया, हमें माफ कर दिया। हाँ, गलत तो करे आई, तुम्हारे साथे करे आई, बड़कई जनी के साथे करे आई, हमें माफ कर दिया, हमसे बहुत गलती होई गई, बहुत बड़ी। अब कुछ न करबे, अब जौन तुम कहबो वही करबे। अब बड़कई जीजी कुछ न कहबे, टहल करबे हम, हम टहल करबे, बड़कई जीजी से टहल न करबे। नंद रानी, माफ कर दिया हमें। अच्छा राजकुमारी, अब तुम हमें यह बतावा, तुम पुलिस बन गए है, तब हमार कहा मनबू कि न मनबू? हे भौजिया, तुम का कहती हैं? तुम जवन कहबू हम तवन करबे। पुलिस बन गए ही तो का भई? पहले तुम हमार भौजी अहू, पुलिस हम बाद में ही। समझू, हमार सब जहाँ पहुँची ही तुम्हें तो हमें पहुँचाए है, तुम्हार कहा न मानब। तो फिर ठीक है, हमार कहा माना, इनका छोटका के माफ कर दिया। जौन कहत यहाँ इनके बात माना, इनका कुछ कहा जिन, तुम्हार भौजी यही छोटकई। ठीक है भौजी, जौन तुम कहत हवा तो करइन का परे हमें। ठीक है, अब जौन करी करेन यहाँ और गलत तो बहुत करे यहाँ। और अब आज की तारीख से हमरे अगर बड़कई भौजी कौनो दिक्कत भय तो हमसे बुरा केहू न होई। अच्छा, अच्छा, मान गइन, मान गइन, सब केहू मान गा है, अब नाराज ना हुआ। और जौन है कि अब साहेब लोग, मैडम लोग ठाड़ यहाँ है, चला सब केहू अंदर बैठा, पानी पत्ता करा, चल के इतनी दूरी से आवत हा, अबे दुआरे ठाड़ यहाँ सब लोग, अब चला भाई पानी वानी पिया चल के। हाँ, हाँ बहन जी, पानी तो पिएंगे ही, प्यास बहुत तेज लगी है। हाँ, हाँ मैडम जी, चलें, चलें, अंदर चलें, अंदर पानी वानी पिए चल के। तो फिर हाँ बहनी जीजी हरियो, आज भाई हमार नंदरानी पुलिस बन गई। इतने दिन के हमार मेहनत सफल होइ गई। हमार बहुत ख्वाहिश रही हमार नंदरानी कुछ बने, आज पुलिस बन के हमरे आँखी के सामने ठाड़ी हैं, बहुत खुश यही। अब जौन है बहुत मेहनत करी तो आज या उधे पहुँची यहाँ। और हमें छोटका तिनका बहुत रोके के प्रयास करी ही, लेकिन हमहू कहिन कि जब हमरे नंदरानी के पढ़े लिखे के मन है, कुछ बने के मन है, तो हम जौन है पढ़ाउब लिखाउब जरूर कइके। अब देख लिया बहिनी हरियो, आज का बनी ठाढ़ है हमरे आँखी के सामने, हम तो बहुत प्रसन्न यही। तो फिर भाई बहिनी जीजी हरियो, सर लोग, मैम लोग, सब लोग खड़ी हैं। अब चली पानी वानी दी, चल के पिए, सब लोग आवत हैं इतनी दूर से। हाँ तो भाई बहिनी जीजी हरियो, बताओ जरूर कइके वीडियो कैसी लगी। वीडियो पसंद आई हुई वीडियो को लाइक कर दिया जाओ, चैनल का सब्सक्राइब कर दिया जाओ, जौने दूसर वीडियो सबके पास जल्द से जल्द पहुँच जाए।